वो रे बिल्कुल पागल है। तू रे पागल, तू रे पागल, तू रे पागल, तू पागल, तू पागल, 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 भाग, भाग, भाग। नो, कहाँ जा, चल, जा, भाग जा। हेलो। इनके बहुत डकैती आवत है, जौन नेताही इतना करत है, मैं हम बताई, सारा वो आवत है। अरे आवत है यार। बहुत किनारे बैठ के डकैती करत है। बाबू हमारे धनिया लहसुन बोवा के चक्कर में लगाए हैं यार। हाँ। के मारेस हमका यार? के हुआँ हइयो के ना बा यार? के मारेस? का जनी के मारेस? सरवा इतनी तेज हमका मार के भाग गवा। रहा सारे बताई थे भाई हम। हाँ। अरे यार, का जनी के यार, तो यार, का जनी हमका समझ ही ना आवता है यार, हम कैसे गिरे नहीं, कैसे गिरे, कैसे नहीं। हाँ। अरे यार, बाबू नहीं यार, हमरे यार कहेन कि धनिया लहसुन निपोरा मदारा बोवइ के है। हाँ? क्यों नहीं दे? अगर सारे हम पाइ गए ना, तो लतियाउब हम करे रे, इहो जान ले हा। के मारत है साले, जेका मारे को सामने आवा हमरे। सारे हमरे साथे बदतमीजी करता है। रहा हम अबकी बताई तो कहाँ। साले नहीं कि का जानी कहाँ चला जाता है मार मार के। पेड़वा में तो ना बा। साला भूत ऊत तो ना आवत है यार हियाँ। रहा भूत प्रेत होबे त अबकी हम तोके बताई साले। पकड़ पाउब तो हम लतियाउब करे रे। रहा हम बताई थी तोहका। हाँ, अरे यार, का जनी के यार मार मार भाग जाता है यार, हमका के आदमियों में क्यों ना दिखाता है यार। हाँ यार, बड़ा तेज मारता है यार। का जनी भूत आ परेत आ, पकड़ पाउब तो लतियाउब करे रे, इहो जान ले। हाँ, अरे यार, दू दे यार, मुड़वा मारिस यार हमरे। क्यों ना दिखाता है बे, कत्तो दूर दूर तक ना दिखाता है। बक सारन के, भूत ना परेत हाँ बे, भूत परेत हम ना मानित बे। हाँ, का जनी के यार मारेस जरूर यार, पता ना यार भूत परेत है, का जनी का हो, हमरो को समझ में ना आवत है। हाँ यार, सही में यार। अरे यार, दुई दे मारेस यार। अगर हम पाइ गए सारे, तो हम लतियाउब तोहका जरूर। एका जान लेहा, हम छोड़ब ना केहू का। साले, खड़ा बे, खड़ा बे। तो साले ने क्या हमके चूतिया समझे है? हैं? काहे बिना मारत रहे? हैं? काहे बिना मारत रहे, बोल? अरे भैया, ना मारब। ना, ना। गलती होइ गई भैया, गलती होइ गई भैया, गलती होइ गई। मजाक करता है? अरे भैया, गलती होइ गई, मजाक करे रहे भैया, भैया मजाक करे रहे। कुछ ना, ई खड़ा बताई, आज तोका हम गलती की मदद, अगर तू भागा हम गोली मार दे तोका। हिले जिन हियाँ से। हिले जिन, तोका हम बताई। तू साले हमका इतनी देर परेशान रहा, हम साले सोचत ही का बाटे ई, हमका मार मार भागत है, और तू साले के हमरे साथ मस्ती करे, हाँ? हाँ? रुका रहा, हम तोका बताई, आज के बाद तू साले मस्ती करब भूल जाबे। एका जान ले। हम कहत ही सरवा हमका के मार मार जात है, और तू साले के हमरे साथ इस मस्ती का आज के बाद तू अरे भैया, गलती होइ गई। नीचे कर, हाँ, नीचे कर। भैया, ले डोला दे ना, बताई देते। आज के बाद तू माथ छू लेबे भाई, इहो जान ले। और हम तोका बताई, तू साले के अरे भैया, अरे भैया, अरे भैया, अरे भैया, अरे भैया, गलती होइ गई, गलती होइ गई, गलती होइ गई भैया। गलती ना है, रुका तो हम बताई। आज के बाद तू साले नहीं के, रुको ना। ई का करबे भैया? तोका ही फूका। अरे भैया, अरे गलती भैया, छोड़ द्या, जाए द्या। छोड़ता ना है। आज के बाद साले तोका हम बताई। रुका रहा, हम तोका बताई। अरे भैया। आवत है, तोका हम सारे बताई थी। अरे भैया, ई का करे जात हा? तोका हम सारे ही फूंक देब, ही बर गया बे। अरे भैया, गलती होइ गई, रहा द्या। गलती ना है, अरे रुका रहा, बताई तोका हम सारे नहीं के। अरे भैया, गलती होइ गई। अरे, अरे भैया, अरे भैया। गलती ना, हम तोका हम छुआ देब सारे। अरे भैया, रहा द्या, गलती होइ गई। अरे भूल जाए तो। तू काहे बिना सारे बदमाशी करे हमरे? अब बदमाशी, गलती होइ गई भैया, गलती होइ गई। आज के बाद ना करबे? ना भैया, आज के बाद ना गलती करबे। जौन कहा उहे करबे? हाँ, जौन कहबे उहे करबे। हमारे के कौन गोड़े का खेते में 12 कौन है? हम गोड़ या, हम कहे हुए, हाँ, कहे हुए। पक्का गोड़बे? पक्का गोड़ा। चल, हाथ जोड़ते ले। अरे, हथो पहले खोलबे, हम तो जोड़ी। हाँ, हम खोल देते। आज के बाद बदमाशी ना करे। ना भैया, आज के बाद बदमाशी ना करबे। अरे, जौन जौन कनबोजा, अरे भैया। जौन कनबोजा मारे हैं सारे, हमरे लागत है। नहीं भैया, अब गलती होइ गई, अब ना मारब। आज के बाद से ये काम करा ना तू। नहीं, नहीं, गलती आज के बाद ना करब ऐसे। हाँ, का जान ले, ना है तो हम फूंक देब साहब, बर गया बा तू। हाँ, ना करब भैया गलती। सारे दिन भर तोका कौनो काम धाम करे के है नहीं, ये लफंगई करे के है। अरे के कहाँ कहाँ बदमाशी करे थे? अरे भैया, गलती होइ गई, अब ना कर पाए। गलती होइ गया, एक दाँव होइ गया, दुई दाँव होइ गया, सारे मोड़े में पटर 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 मार मार भागत है, हैं? चल लेके अब चला जा सारे, सीधे कौन गोड़ के आया का जाए। ठीक है, जाते हैं कौन गोड़ के आया। सारे के बदमाशी आवत, भाग जा। फूंक देब सारे, बरिन जाबे, ये जान ले। हाँ, अबे हमके जानते ना है तू, तो हम सारे बदमाशी, सारे हेकड़ी तोहार निकाल देबे। चूतिया सारे नहीं के, एक तो बाबू ऐसने दिमाग चाटे हैं, ये सारे न और हमारे दिमाग चाट के भाग दिए हैं। चूतिया सारे नहीं के। हाँ, मार, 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 मार। अरे यार, वह कोनवा, कोनवा लुकान है, पेड़वा के लगा, पेड़वा के लगा बे, 10 साल नहीं के, मर गया बा। हाँ। ई का बा हो? हाँ बाबू। ई का करत हा? गेम खेलत है। गेम खेलत हा? कोनो काम ना बा का? का करी? मार बोवक बदे धनिया, लहसुन, टमाटर, ओकर सब नहीं देखे के तो का? रच के हम मोबाइल अगर पकड़ लें तो तोहार 16 का बुआ सा चालू हो जात है। रच के भाई, सबका बहुत है सबका। जब लगत हुए बे, हाँ? तो कब बहुत है? अरे तो जाबे बियना उना लउबे, बेहनिया उनिया लउबे, कि जाए उसे ना झूठे गोड़ गाड़ के मैं चला आई। जात ही, दिमाग खराब हो गया हमार। तोहार दिमाग खराब के का, का बोवे का? चल, अगले पटनी पकड़ दिया है, सारे डंडा करे रही है, डंडा करे रही है। कहाँ से साला बुढ़ापा में देखे ना ही, छठिया गया है। आई तो का जाएगा, सीधा चला जा। गचर, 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 गचर ना आधे रात है। बाबू, वहाँ एनहु दिमाग चाट के मार बे साले कोनो अब। आज कहाँ से चला जाए घूमे? अरे चला टाइगर भाई से घूम आवा जाए, घूम के वैसे चले हो चाहे सब पी आए हुए। का हो, का बा खेलता है सब? तोहका देखात ना बा गेम खेलता ही, का तोरे अखियन झाखरो लिया ना है? अरे यार, तू कहे बतियाता झाखरो का का बाटे सब? अरे गेम खेलता है भैया ये ने। और का? ये बताओ कि ना गेम खेलता ही। और का खेलता ही? तो का खेले, गेम न खेली है, बैठे तो हाँ। अरे यार, कहो, आओ चलिए कतौ घूम जाए फिर। का, अच्छा ये बताओ, कहाँ जाता है? जाते गुटखा खाए, चाय पिए। मुर्गा तो अच्छा फंसा है सारन के, नहीं चाय पान पिया दे, हमार धनियो बहुत है, ले सुनो बाबू बिगड़बो न करी। अच्छा ही बतावा। हाँ भैया। तोका सबका अगर हम चाय ही पिया दी तो? बहुत अच्छी बात है वो। और अच्छी बात है, पी ले हो यही चाय, तब तो नमकीनियों की व्यवस्था होए। अरे यार, नमकीनिया नहीं। तो? तोका सबको पकौड़ी खियउबे। पकौड़ी? पकौड़ी नहीं। तो? मरचो तल के देबे। तब तो अच्छी बात है वो। अच्छी बात बा। हाँ, ना, तब तो लही बा। ना, ठीक है। अच्छा चूतिया बना सारन के आज। कहो। हाँ। का करे के है? अरे, सात आठ ठी कूला बाटे यार, दू दू खटिया भरे के। हाँ, हाँ भैया। मर्दवा उभे गोड़ देहा। हाँ। और बाबू हमरे कहाँ यार, धनिया, लहसुन, निपोरा, मादारा, वो कहिए चटनी बिना उनके महना लपकत। हाँ। वो जैसे बुढ़ाता है, उनका चटनी बिना मन लपकत गया है। अच्छा। ठीक है, ऐसा ठीक है भैया, हमका सबका सामानवा दे दे। हाँ। हम सब चली ओका गोड़ गाड़ के ओका दुरुस्त करी। एक काम करा। हाँ भैया। वही हमारे खेतवा देखे ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, वो कुदरियो बा। हाँ। चला तू जो ने एक कूला गोड़त रहा। हाँ भैया। हाँ, हम आवत ही। ठीक है भैया। ठीक है? निकल ला जल्दी जल्दी गोड़, हम आवत ही। चलाओ चली जाओ। पकौड़ी ओकौड़ी व्यवस्था कराए देई ना। हाँ भैया, हाँ, हाँ। रहा सारे तोका हम पकौड़ी खियाई थी। पकौड़ी ना सारे लकौड़ी खिया तोका सबका। बाबुओ दिमाग चाटे हैं, कमौत होइन जाए। जाए देखी ना तो उन्हन जौन बोवा हुआ सारे गोड़ दे बहले तो हाँ। जाने हो? हाँ बोला कालिया। चला आज गोड़ दिन जाए। हाँ। पैसवा आज तो बचिन जाए। ना ठीक है हो। हाँ? हाँ। आज मुर्गा बहुत अच्छा फंसा बा। ना ठीक है। हाँ? और का? हाँ, मौका अच्छा फंसा बा। चला, चाय का सब चीज बचत आज। हाँ, हाँ हो। चाय, नमकीन, सब चीज मिले आज। हाँ, हाँ, आज चाय हो, सब मिल जाए। जल्दी जल्दी गोड़ा। हाँ, जल्दी जल्दी गोड़ लीन जाए ना। कहो। हाँ। अरे, अब ये ना लाए यहाँ। अरे, चला, इतना गोड़ा जाए। हे बे, हे। का बाटे हो? चल, पहले चहिया पी I जाए, आधे गोड़ा जाए। सही कहता बे। चला, पहले चाय पी लेवे जाए, नमकीन खा लेवे जाए, ओकरे बाद चूतिए नहीं, नहीं, का पता बेवकूफ न बनाइ दे तो हमका तोका। सही कहता। चला, चली जे, आधा गोड़ यही। हाँ। आवा, चली, चाय पी जाए। हाँ, चाय पी के आवा जाए। तब गोड़ा तब जाए। गोड़ा जाए। हाँ, तब ठीक है। टाइम कभी ना आई रहे। हाँ, ना, ठीक है। चल, चल। चलाओ, चली चल, जाए। हाँ। चल। मार, मार, मार। मार बा घर के पिछुआ रे। का भैया? हाँ सब भैया। कौन गोड़ डाए? हाँ भैया, सब गोड़ की तैयार कर दी नहीं। अरे, सब गोड़ डाया? हाँ भैया, आठो। अरे, आठ का आठ हो यार। हाँ भैया। अरे यार, तू सब मनई है कि शैतान है यार? तो ओका का दिखात है? का दिखात है भैया, ओका चल के देख लिया। बहुत बहादुर मनई है यार तू सब यार। ऐसे करा भैया। हाँ। अब माल लावा दे, चाय पकौड़ी नमकीन लावा दे। अरे यार। का बा भैया? का बताई, कहा का ना भवा यार। अबे का दिक्कत आइस? अरे यार, अब हम बताउब तो कहबे यार, झूठ बोलत है यार। ना बतावा तो। अरे यार, अब पूछत है तो बताइन देत ही। हाँ भैया। तू सब गए आए हमू। हाँ भैया। और हम गए हमू। हाँ। तू लगे यहर। हाँ। हम लगे वहर। हाँ। अब भैया गए 1 किलो चीनी में। हाँ। तोसी का बताई यार, तब भैया? बोरिंग ताए हम तसाती चाय पत्ती ली। हाँ। हाँ। और आधा किलो प्याज ली। हाँ। और 10 रुपये की मिर्चा ली। हाँ। और 10 रुपये की धनिया ली। हाँ। आधा किलो बेसन ली। हाँ। और एक पौवा तेल ले ली। हाँ। भैया। अरे यार, का बताई यार। हाँ भैया। लई आए यार, घर में रखे। हाँ। हाँ। हम कहे अब बनाबो न, अब चालू हो जाए। हाँ। हमरे बाबू निपोरी। हाँ। का भैया? अरे, सात आठ बकरी लइ गया कि वहीं बांध दे। हाँ भैया। ओका ससुरी न बांधे के न छाने के। हाँ। भैया। हाँ। उ दरवाजा रान खुला। हाँ भैया। उ पायस मौका। हाँ। हाँ। भैया, घर घर, हाँ। घर घर, घर घर, हाँ। घर घर। अच्छा। घर घर, हाँ। घर अरे घर। भैया, ई का घर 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 लगाए हा? अरे, माने आठ के आठों घुसुर गए। हाँ भैया। अरे यार, का बताई यार। तब का भैया? अरे यार, प्याज चबाई। हाँ। मिर्चा खाए ले। हाँ। ओकर ससुरी के तिताबो ना भाई। हाँ। अच्छा। धनिया खाए ले। हाँ भैया। अच्छा। चाय पत्ती चबाए ले। हाँ भैया। का भैया? और बेसन बचा रहन ओकर सरमूस। हाँ। का भैया? का भैया? अरे हम यार। तो इस देखे ही, हाँ। बोकरी तो चाय ना पीतिन। अरे यार, बोकरी चाय ना यार, चाय पत्तिया बोकरिया खाए ले। अच्छा, ये बात। अच्छा। हाँ। ये नटवर भाई। भैया हो। इन हमका तोका बेवकूफ बनाए यहाँ। एकदम सही कहा, चूतिया बनवता, हाँ। अब पूरा काम कराए लेहन। हाँ। हमका तोका बेवकूफ बनाए के। जानता है? हाँ। अब बदला लेवा जाए जरूर। हाँ, एक बदला ले हो इनसे। अरे, केथक बदला लेबे? का करी जाए, बोकरिया के पेटवा फाड़ निकाल दे। जवन तू कमवा कराया है, कहे चाय पिया, नमकीन खियउबे, पकौड़ी खियउबे, सब चीज, सब कहा था बकरी चबाई, बकरी चबाई गया। अरे यार, अबे हम खुद है चाय पाती ना नहीं, पिए, चला, हम खुद चला। चला हो, एक बदला हम तू लाई लेहे हो इनसे। हाँ, जा ले, कालिए जा, भाई, जा। हाँ। बदला जरूर लेबा। हाँ, एक बदला लेके है। ले जरूर जा। लेहे हो जरूर इनसे। बदला ले लेंगे। ते अरे यहाँ चाय पत्ती पकौड़ी समोसा खाए। हम साले अच्छे अच्छे चूतिया हम बनाए, चाय पकौड़ी समोसा कहिए। हमार कौन गोड़ उठा ससुर, हटावा झंझट। जानता हो? हाँ। आज तो बहुत बकाया चूती बनाए रहे। हाँ, हाँ। कबो चूती ना बनाए रहे। है ना तो है, रुका। अब का हो भैया? आवा चली फिन। हाँ। जवन बगलिया कुलवा रहन है, हाँ तो? वो हमन कुछ बोए हैं। अब का कर जाए, बदला लेवा जाए का? हाँ, वो हमन अखुआन है। अब बदला ले लेवा जाए? हाँ, चला ओका गोड़ गाड़ के फिन भाग जाए होए। अच्छा। तो बदला ले होए हम तो। चला फिन, बहुत नीक काम करे हा। चला जल्दी, चला। है ना तो? हाँ, का भा? जल्दी जल्दी गोड़ा। अरे पालकी बोए है का, एक पूरा गोड़ डाल साल। हाँ, जल्दी जल्दी गोड़ के भाग चली जाए। अरे बदला ले लेवा जल्दी। हाँ, हाँ। जल्दी भाग, जल्दी। भाग, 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 भाग। हमार कूला गोड़ा के बा। बदला ले ले हो। हाँ। और टाइगर भाई। का बे? हाँ। अबे तो नंद मारते यहाँ दिखाया, कर, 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 कर लड़ा दे गया। बर्दाश्त ना हो, चला आया। बदला ले, बदला। किस बदला? जवन पलकिया रही से, हाँ। अखुआर रही। हाँ। ओका गोड़ डाले, गोड़ के बराबर कइ दी। करे गोड़ गए? हाँ। बराबर कइ दे। बराबर। काली भाग। अरे साले। मारे बिना खोवा, हमारे सारे हमार नाश कइ दिहा। तो हाँ, ऐसे छगोड़ना सारे नाहीं मिला होतन तब ठीक रहन है। जा सारे, अब बाबू अइहैं सारे, हम का जवाब देब? धत तेरी की, यही हाल है, अपने कंधे बंदूक चलावा ठीक है। का हो, कुल तैयार हो गए? नाही, हाँ, नाही। का नहीं, का हाँ? का बताई? चाचा जी बोल ना। अरे, वो नटवर आ रहेन और कालिया आ रहेन, तो उनका दोनों जने कहे, "हमार कुलवा तैयार कर दे, तोका चाय नाश्ता खियौबे।" हाँ। तो उन्हन गोड़ ओड़ देहेन, तो हम झूठ बोल दीन, हम कहे, "नाहीं बाटे, बकरी खाइ गए।" हाँ। तो उन्हन गुस्सा मान कहेन बदला लेबे, गएन चुप्पे से जो पलकिया बोए रहा है, हाँ। वो सारे गोड़ गाड़ के बदला ले लेहेन और भाग गएन है। का करी? वो रे, बिल्कुल पागल रे, तू रे पागल, तू रे पागल, तू मेरे पागल, तू पागल, तू पागल, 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 भाग, भाग, भाग। नो, कहाँ जा, चल, जा, भाग जा। नजर होके नालायक हो गया, दिमाग खराब कर दिया। बहुत कोनो काम ना बचे हैं सबे, दिमाग खराब करे सबे। यहाँ से निकल जा, यहाँ से निकल पर मार, मार। अच्छा, आज का दिखा यहाँ से, यहाँ से निकल जा। घूम का लेखा नहीं, घूम, घूम का। बहुत, बहुत, कोनो मार खराब कर दिया। जगह पर मार हियाँ। दिमाग खराब, से दिमाग खराब, खराब कर दिया हमारे दिमाग में।